झूठ बोले कौआ काटे काले कौवे से डरियो, मैं मायके चली जाऊंगी तुम देखते रहियो, मैं मायके चली जाऊंगी तुम देखते रहियो। हाँ, मैं मायके चली जाऊंगी तुम देखते रहियो, मैं मायके चली जाऊंगी तुम देखते रहियो। अरे हे मोटकनो, तनी हनिया देखा, हनिया देखा, कब खाब बना के देबू हमके? कब्बे से बैठ के बनावत हऊ, अभी तक खाए के ना मिलल। तो हमरे गनवा पे का रिसियात हऊ? बनौते तो हई। गाओ रे कल्लू गाओ, हम दोहरावत हई, गाओ तो। हे भगवान, उठा ले जाए मोटकी के, हमके तनको दुख दर्द ना होई, उठा ले जाए मोटकी के, अरे भगवान। अरे बूढ़ा, जब उठाई के अते में भगवान जी काहे बोलावत हू? तू कहा तब अब्बे खड़ा हो जाई। का बड़की अम्मा? तू कहाँ से थुए कलवा करो छवा? भागी जाए तबे उठा के पटकी देब, जाके अपने माई के मूड खराब कर, हमार नाही। के औरी पगलाओ मत, भाग जाओ यहाँ से। का बूढ़ा, उ लइकवा गाना गावत है, मन तोहके का पगलावत ह? कोनो, तोरा ढेर बोली आवत ह। सुबहिये से बैठल हऊ, कब देबू खाना हमके बना के? कब खाइब? कब खाब देबू हमके? अबे तो बनवरिया के, बनवरिया आई तब उसे कहब। सुनो, सुनो, मैं आप लोग को एक गाना सुनाता हूँ, सुनो, सुनो। हाँ कल्लू, गाओ, गाओ, हम पीछे से दोहरावल करब। सुनर सुनर कनिया रहे, हीरोइन से भी बढ़िया रहे। दुखवा बुढ़वती का कैसे हम सहब रे, भाग गइल बुढ़िया हमार, कैसे हम रहब रे। हाँ, भाग गइल बुढ़िया हमार, कैसे हम रहब रे। भाग गइल बुढ़िया हम अकेले कैसे रहब रे, भाग गइल बुढ़िया हम अकेले कैसे रहब रे। अरे दादी, तू ऐसे ही भाग जाई तू ना, तो हम दादा के गनवा बता देती, उ इहे दे गनवा गावल करता। जा करिया कला उठा, अब्बे भाग जाए तो उठा के पटकी देब। उठ जाए ना, तो इतना मार मारब कि हमहू मोटका का बूढ़ा नहीं। अरे अम्मा, तब के कर बूढ़ा रहबू? लोगन, अब बोलौते हई हम बनवरिया के। अरे हमार सुंदर दादी, हमार प्यारी दादी, बोलावा मत बड़का पापा के, नहीं तो उ अइहे तो हमके तो सरवा मारी दीहे। अरे कल्लू बेटवा, तू चिंता ना कर बच्चा, हमही रहते तो केहू छुओ ना सकेला। ना बड़की अम्मा, ए बार फुलगेना से हम मिले गलानी और बड़का पापा देख लेले रहना। फुलगेना के तो हम केहू तरह भगा देनी, लेकिन हमके पकड़ लेना। आ खूब मारना, बहुते मारना हमके। चलो, भाग यहाँ से। देखा इनकर फुलगेना से मिले गलाना। भाग, भाग। तनी खाना लेके आओ, खाई तो। मोटकी के मार बनवरिया, पहले तू मोटकी के मार। और हौ कलुओ कलौठवा के मार, आज ओके हम ना बचाइब। बहुत मोटकी के संगे हाँ में हाँ मिलावत हवे। जा बूढ़ा, तू हमसे ढेर परेशान हो गलू ना, तो अब्बे छोड़ के चली जाइब। न रही बाँस, न बाजी बाँसुरी। का बोलत हू तू? बहुत बोलत हू मोटको। चलो बाहर मा, तनी निकाल के देख तो। हमके ऐसन वैसन समझ लेवा झिनकुआ के बप्पा। चली जाब अब्बे, झूठ नइखे बोलत। बड़की अम्मा, चला, हमहू चलब। ई ना रहे, ना रहे कि हमन के बनवरिया साले के घरे। बहुते कमीना हवे। हाँ? कहाँ हो चलबा? मारब दुनो जना के मारब, आज ना इहन रखी, ना ही बचावे। जाए दा भैया मोटकी के, चली जाए दा। खाली बैठ के खाए खाए मोटात हिया। चली जाए दा, जाए दा। अरे कहाँ जाती रे मोटकी? हम तो ऐसे ही कहत रहनी है। नाही, हम रुकब नाही। मोटका के गुलाम थोड़े हई तोहरा, तोहर माई क। चाहे अपने बना के खाब, चाहे ललका दखिनहा बनइहा। चल कल्लू, चल त। अम्मा चला। अरे ऐसा क्या गुनाह किया, लुट गए